चलो भौजी, चलो, तोहे खत्ती कुछ सरप्राइज बा, चलो तो। ये बहिनी, का वैसन तोहरे लोग करे, इतना सजाए बजाए के हमें लई जात बाटिउ तू? हाँ, नहीं तो बस खुद देखिहैं तो का सोचिहैं कि बिना बात के सजी बजी रहे नी हरदम। का वैसन करे हो तोहरे लोग, कवन सरप्राइज हमें खत्ती बाए? चलो तो यही कुल बताई दिए, चलो। आओ भौजी। आयन, अब बताओ कवन सरप्राइज बा तोहरे लोग के, कान कौन हरदम सरप्राइज और प्राइज लाग रहाला? बताओ का भय बा, इतना देखो सजाए बजाए के लइके आए बाटू, मने अब देखो मनई देखिहैं तो काउ सोचिहैं कि मोटकी के हरदम सजना मजना लाग रहाला है, बिना बात का सजी बजी रहेली। रहे दो बहिनी, हम जाइत बाटी घर में, तोहरे लोग बस खाली ऐसे करे लियो। हाँ, नहीं तो चार मनई देखिहैं तो खिल्ली उड़इहैं बिना बात के। ओहो, चार मनई का आग लागी जाए, तू समनवा देखो, हम्मे देखा तू तनिकी बगलिया तो देखो अपने। समनवा तू खड़ी हो तो तू ही तो देखो, हटा बाजू तब तो देखी। हाँ, हाँ, लियो हट के, अब देखो। हाय रे हमार मैया, केकर बियाह बाटे? जा भौजी, एतना नाई जानू कि बियाह बाय कि काव बाय, मने अपने घरे केकर बियाह परी, आय? हो बतिया सही बाय, लेकिन बहिनी केकर, का करे खत्ती कुल सजाए बजाए बाटियो, इतना खर्चा, कितना पैसा लागो, ए दादा रे दादा, का करे खत्ती कुल सजाए बजाए बाटियो? अरे भौजी, तोहरे लोग के अपने ही जब चीज नाई याद रहाला, तो दूसर के कितने याद देवावे तोहरे लोग के। इतना बढ़िया सरप्राइज प्लान करे रहन हम, सोचे रहन तोहरे लोग के रिएक्शन देखब और फिर वीडियो बनाइब और यूट्यूब पे डालब, लेकिन तोहरे लोग मारे हमार कुल प्लान एकदम चौपट कइ दियो, है नाई तो। भैया, आजकल के मेहरारून का ना सरप्राइजियो दिया बेकार बाटे, है ना? तो इनके लोग के आज हुए एनिवर्सरी, हम कहेन चलो इनके लोग का सरप्राइज दे दी, तनी भर अबकी इनके लोग के एनिवर्सरी मनाई लिया जाए, तो इनके लोग के याद ही नहीं बा कि इनके एनिवर्सरियो हुए आज। बोलबू कि खाली भैया बहिनी से बतुआत रहबू? हमें बताओ का हुआ, का के खत्ती कुल करे बाटियो, इतना पैसा बर्बाद करी है। अरे भौजी, ई कुल तोहरे ही लोग खत्ती हुए, तोहरे खत्ती और भैया खत्ती हुए ई कुल। हाँ, नाई तो तोहरे लोग वैसे नहीं समझती हो। तोहरे लोग के आज एनिवर्सरी हुए, आज तोहरे लोग के बियाहे का 30 साल पूरी आई गए। अच्छा हाँ, हमरे तो याद ही नाई रहा तनिका भर। अब का करी, जब कबो मनाए दनाए नाई जाला ई कुल तो कहाँ से याद रही, लेकिन सजाए बाटी बड़ा नीक, कितना पैसा लाग है। ओहो, केतना, इहे बतिया हरदम हरदम पूछत, केतना रुपया को, केतना रुपया लाग बाटे, केतना खर्चा भय बाटे। मने तोहरे लोग के एनिवर्सरी हुआ मनाओ, बार बार थोड़ी ना ई मौका आवत है। हम तोहरे लोग के सरप्राइज प्लान करे रहन कि चलो तोहरे लोग के रिएक्शन देखी, कैसन हुआ था, कैसन नाई, काव काव नाई, लेकिन तोहरे लोग के तो खाली पैसा, तोहरे लोग के दिमाग वहीं तक अड़ा रहाला खाली, और आगे तो बढ़बे ही नहीं करत। आ जाओ बहिनी, जब आज तक नाई मनाइन दनाइन तब काओ? यहाँ तो हमरे यादव नहीं रहा कि आज हमार एनिवर्सरियो हुए। हाँ, ये देखो झिनकुआ के बप्पा का कानी कहाँ लापतागंज चला गई बाटिन, उनके तो और नहीं पता रहाला। हाँ, हमें सजाए बजाए के लई आए बाटू, अकेले एनिवर्सरी मनाई, वो अइबे नहीं करिन जब। अरे अइहें, अइहें, झिनकुआ भेज दिए बाटी, गए बाटे बुलावे ऊ। हाँ, इतना दिन से हम सोचत रहन कि कुछ ना कुछ तो तोहरे लोग के एनिवर्सरी करबे जरूर। अब फिर दिमागे में आए तो हम कहें चलो कई ढारित बाटी। लेकिन ई कुल पलैनवा तू कई कब ढारियो बहिनी, हमें तनिको कानो कान भनक नाई लाग। हाँ, घरम हमहू रही थे, घरम तुहू रहती, लेकिन हमें कुछ पता ही नहीं चला कि ई कुल हुअत बाटे। अरे जब पलान बनाई लो ना भौजी तो कुल होई जाला। हाँ, अब पलान ऐसे थोड़ी ना बनाई जाला, कुल सोच समझ के बनाई जाला ना। अब चलो ई कुल बात तू छोड़ो, हम जाई सबके जनाई देई, सब आवे और तू तनी भर भैया लगा फोन करके पूछो कि झुनकुआ गए बुलावे कि नाई, पहुँचा कि नाई, वहू के लेके आवे जल्दी घरा, देर होत बाटे, तोहरे लोग तो और देर करे रहे लियो। हाँ नहीं तो जल्दी जल्दी करो। हाँ बहिनी करित बाटी, हमहू कह दित बाटी, जा तू सबके बुला ला, सबसे पहले तो पुरबहिया के बुलायो। हाँ, हमरे मर्द पे हरदम डोरा डारे रहली, उहो तो देखे कि हमरे लोग कैसे रहित बाटी, दूसरे के मर्द पे डोरा नाई डाले के चाही। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बाटे, वका तो सबसे पहले बुलाए दे, ठीक बा भौजी? हाँ, जाओ, हंसो ना, हाँ, खिल्ली उड़ावत बाटू तू हमार। हाँ, अच्छा, जाओ, जाओ, जल्दी जाओ, अब देर होत बाटे ना। सुना बहिनी, सुना तो। हाँ भौजी, का बे, बोलो। कही थई तोहरे जैसन ननद ना सबके मिले। बहुत बहुत धन्यवाद तोहार, तुहे याद रहा हमरे लोग के एनिवर्सरी। आज 30 साल होइगे, हमरे विश्वास नहीं हुअत बाटे। तोहरे याद रहा, अगर तोहरे ना याद होत तो आज 30 साल होइगे कि 20 साल होइगे, कुछ पता ही नहीं चलत हमरे लोग के। हाँ, अंधाधुंध यस बना रहिला हमरे लोग के, जैसे लागला बौरहा बक्कड़, कुछ समझी नहीं आवत, कुछ पता ही नहीं रहाला। और हम तो इतना सज धज के चली आए बाटे, झिनकुआ के बप्पा के देखो कानी कहाँ गायब बाटे, वह हरदमे लापतागंज रहाइलिन। हाँ, नहीं तो, लेकिन तुहे याद रहा, तोहरे जस ननद सबके मिले। हाँ, इतना तू हम माने लियो, इतना जाने लियो। अरे ठीक बा, ठीक बा भौजी, तुहू तो माने लियो, हमें अब जाई बोलाई ना तो मानते मनावत रही जावा जाई और ऐसे कुल परा रही जाई। तू फोनवा लगा के देखो कहाँ ही, हम तब तक जाई बोलाई लाई सबके। हाँ, हाँ, जाओ, जाओ। कितना नीक के सजावा बाटे, ऐसन लागत है कि कौनो महल वहल में आई गई हुई। दकाव कहालिन कि उज्जर और गुलाबी के कमीशन, कमीशन, कमीशने कहालिन ना भैया बाबू लोग, काव कहालिन? अगर तोहरे लोग जानत हो तो कमेंट में बताओ तन कि काव कहालिन ओका। नीक लागत बाटे नहीं, दोनों बहुत नीक लागत है, सुंदर लागत है। हाई तो भाई कुर्सिया बहुत नीक लागत बाटे, हमें धई लियब यहीं। चलो झिनकुआ के बप्पा लगा फोन कई दी, नहीं तो और वे देरियन दियर कराइलिन। सुने बाटी कि एनिवर्सरी के कहो काटी जाला, केक ओक नाई लाए बाटी का? सरप्राइज हुए, कवन पता लगिला हुआ ना बताए हुए। हेलो, हेलो झिनकू के बप्पा, हेलो। हाँ सुनत बाटे हो, कहित बाटी कि मने आवो घरा जल्दी, तू कहाँ रहि गए? झिनकुआ तुम्हें बोलावे गए रहे, आई नाई पाए। आवो जल्दी, काम बाटे। हाँ हाँ महारानी साहिबा, आइत बाटी। तुहा तो और का जनी काव त काव काम धाम लाग रहा हरदम। 2 मिनट खत्ती मर्दे कहूँ घर से नाई डोले दिए नियन के लोग। हाँ, नाई तो मने हमरहू लोग का जिंदगी हुआ, तनी भर घूमे टहरे दियो। हैं, नाई तो घर ही मुँहे झौसा करो, झौसा करो। हैं, चलो आइत बाटी, रखो, कोचम कोच लगाए रह लियो। का नखुरात बाटे हो, हे नाई तो रहा वहीं। का बे भौजी, लगाई रही फोनवा कि नाही? इतना गुस्सा काहे भई गए बाटी हो? का बे भौजी, डेकोरेशनवा पसंद नाही आए का तुहें? नाही बहिनी, डेकोरेशनवा त नीके बाय, लेकिन तोहर भैया जवन बाटिन, वनसे हम फोन कइके कहेन कि आओ घर तनी की काम बाटे। नखुरा कहत हिन कि कोचम कोच लगाए रहली, कब्बो घर से बाहरे नाई डोले देती, हे नाई तो, और गुस्सा के तना तेज तेज हमें बोलिन है, मने कुछ कहि दिहरन, लाठी मार दिहरन ने, ई नाते तो हमरे मुँह से अंटे संटे निकराला, ई नाते हम कहिल हमारी बरसनी भरी बरसनी नाई मनावे के बाटे। ये शांत होई जाओ तू, हे गुस्सात बाटी कानी काओ, चुप रहो, जाओ तू, जाओ तू, अपे गद्दवा वाला, एकदम गद्दवा वाला बनवाए बाटी, बोलाए बाटी, जाओ अपे बैठो तू, मजा लियो, हम जाई तनी भर केकवा देखी कि फोनवा कइके पूछी डेरिया पे कि केकवा बना कि नाही। जा बहिनी, पूरा दिमाग खराब कई दीन तोहार भैया। अरे कौनो बात नहीं, जाओ अब हम उन्हें समझाई दी थे निक, जाओ तू बैठो। ठीक बा, तू कहत बाटू तो करित बाटी। आ तनी गुस्सवा कम करो, मुँह लाल लाल कइली है बाटू, शांत होइके एकदम खुश होइके जाओ, अपन तू एनिवर्सरी मनाओ, तू और झूठो गान का गुस्सा आइलियो। हाँ बैठो, हम जाई तो बुला के लेके आइत बाटी। हाँ हाँ ठीक बा, जाओ। अरे जीजी, कब तू ई कुल प्लान बनाए लिहु दादा, एनिवर्सरी एनिवर्सरी मनावे के? और हरदम तो नाई मनावत रहिउ। फिल्मिया देख देख तू फिल्मिया वाला काम करे लागिउ का? काहे तोहरे जलन हुअत बाटे का? आय, हम नाई करेन है। हम तो जनते नाई रहन कि एनिवर्सरी कब की हमरे 30 साल होइ जाए ना, तो हम का, हमें तो कुछ पता नाई रहा। हमरे ननद हमें सरप्राइज दे दी, हम तो कुछ जनते नाई रहन कि का हुअत है का नाई। वनही तैयार कइके अचानक से लई आई, हम तो चौंक गएन कि एकर बियाह परी गए बाटे। बताई हमें कुल, तब हम कहन अच्छा तो हम ही बैठी ही और गए रही सबके बुलावे, अपने कान कहाँ रह गई। लेकिन जीजी, ई कुल बड़ा नीक लागत है जौन सजाए वजाए बाटी। हाँ सही में बहुत सुंदर लागत बाटे ई कुल। का पुरबा, नीक नाई लागत है हो? हाँ हाँ, सही तो कहत बाटू, नीक तो लागत ही बाय। न दुख हुअत बाय। आय, केउ मरी वरी गए बा का? इतना हमरे घर भीड़ काहे लाग बाटे? कहूँ मोटकी तो नाई चल बीतिस? लेकिन ऐसन कैसे हो सकत है? अबहिन तो मोटकी फोन करे रही हमरे लगे। ए बहिनी, ए, हमरे घरा काव भई बाटे, काहे इतना भीड़ लाग बाय? केहू मरी वरी गए का? जाओ दादा, ऐसन में तू कहत बाटे हो, काहे के मरी जाई? अरे जाओ अंदर, तुम्हें नहीं पता बाटे ई कुल का होत है का नहीं। तनी भर जाओ और अगवा जाओ, तब तो पता लागी का हुअत बाटे तोहरे घर। आय, ई कुल काव भई बाटे? ए मोटकी, ई कुल काव करे बाटे? आई गयो, बड़ा जल्दी आए बाटे हो। जाओ अब नहाए धो, तनी भर तैयार होइके आवो। लेकिन हुअत काव बाई, हमें तो कुछ समझी में नाई आवत बाटे। का तैयार वैयार होइके बैठी हो? का स्टेज उस्टेज एकदम निक के बनावा? केहू बियाह हुआ बा का यहाँ? नाही, केहू बियाह नाई बाटे। तोहरे दुनो जने के एनिवर्सरी हुए आज। आय, आज हुए? नाही। तब काहे आज मनावत है? ए बहिनी, तू ही समझाओ इन्हें, हम नाई समझाए पाइब। आजे हुए तोहरे लोग का एनिवर्सरी, जाओ नहाए धोए तैयार होइके आवो। नहाई धोइब नाई। और का तोहरे लोग का आज ई कुल दिमकवा चढ़ी बढ़ी गए बाटे? का मने पैसवा अधिकार होई गए बाटे? आय, झूठों कान का एनिवर्सरी वनिवर्सरी मनावत बाटी। केहू जिंदगी में खुश नाई बाटे अपने, और एनिवर्सरी आए बाटी मनावे। हम नाई मनाए बनाइब। ओए मोटकी के साथे, मोटकी के साथे तो हम खुश ही नाई बाटी, तो का एनिवर्सरी मनाई? देखियो, यही के नाते हम कहिले ई कुल ना करो, ना दहिजूर पूतू कुछ पसंद ही नाई आवाला। अरे भौजी, तू चुप रहती हूँ। ए भैया, जा तू तैयार होइके तो आओ तो। जवन मन तवन करो, हम ऐसे रहब, नहाए धोवे नाई जब, हाँ नाई तो। इसे मोटकी नीक लागत बाटे आज ते। सही में? और का मने झूठे कहबे? हाँ, उ तो हम लगबे करीला हरदम। ए बहिनी, काव कही हम? कहा हैप्पी एनिवर्सरी और काव? हैप्पी एनिवर्सरी झिनकू बप्पा। हैप्पी एनिवर्सरी झिनकू कम्मा।